का हो भइया, हियाँ का करत हा यार? अरे तोहका देखात नाहीं न, दाबे चला आवत है। अरे दाबे आवे के ना, एक कोटेदरवा के हियाँ राशन मिलत है, राशन। अरे नाहीं, सरकार को राशन ना दे। कहो चेला। हाँ कोटेदार। पिछले महीने में कैसे कुल यार बताए रहे जानत, जौन हमारे 10 बोरा गेहूँ, 10 बोरा चाउर घरवा घुस गवा। का करी कोटेदार, हेमा हमार कौन गलती है? कह रहा कुल मौजम दौड़ दौड़ सबसे बताए है, एको घर तब बाकी ना रहन है। चला ठीक है, अबकी डाँड़ी वही हिसाब से मारे, हमारा पिछला महीना से पूरा हो गया। अरे कोटेदार, तोहार ये आदत हमका नाहीं नीक लागे। कुछ देखबे ना, राशन गच्च से उतरे ना, तुरंत लइ जाके सेठ बोलाइ बेच देबे, अपन जेब भरे लगबे, तो पब्लिक कहाँ से अटे? तो का करी, भरी न का? भरी न का? आजकल जानते हैं, दुइ परानी अपने वहाँ 10 ठे लड़कियाँ हैं, और तो जौन कल पैदा भए रहे, उहू का आधार कार्ड बनवाए, कहिए कहिए एक यूनिट हमारे बढ़ गया, 5 किलो राशन और दिया। मैं तो समझावत ही तोका, अबकी ओका ध्यान दे रहा। ध्यान 6 यूनिट से ज्यादा दे जिन, चाहे 10 यूनिट हो तब हो। का करबे, जौन राशन कार्डवा में नमवा चढ़ा रहे, ओपर देइन का होई हमका तोका। अरे बताए देब ना, कह देब आधार कार्ड मैच ना करता है, कोनो न कोनो बहाना हम कह देब, तू तौले जिन बस। हाँ, फिंगरप्रिंटो लगा के ऐसे गच्च से उठाए ले, जौन आटे समझ में आई। वो हमरे हाथ में बा, ये चढ़ावे वाला, ठीक है ना? हमरे हाथ में बा। तोहार आदत कबो ना सुधरे, जब देखा ऊ बेचे वाला राशन। एक बात और सुना। का कोटेदार? अबकी जा गाँव में ऐसा बताई बतावा, ऐसा बताई बतावा कि केहू को समझ ना आवे कि राशन कोटेदार के उतरवा मिलता है। अच्छा। हाँ। ठीक है कोटेदार, ना समझ में आए, पर का करबे बचाए के राशनवा तू? अरे जौने दो चार जने आवे बस, ओकरे बाद उनका दई के और सब सेठ के सरकार के। ओहो, हमका लागत है अबकी तू लंबे जाए के जुगाड़ कइ लिहा कोटेदार। कहाँ? अरे अबकी लागत है हमका ना, तू हवालात के ऊ जौना हवा खाबे, तब सुधरबे। राशन और पब्लिक के देबी ना, तू जौना ते खुदे बेच के पड़ा रहत है। पिछले महीने पूरा कहाँ से करब? तोरे घर से लाइके करबे? पूरे घर, तोरे घर से हमें आपे सहूर ना देखबे कोटेदार। तो आपन सहूर तू देखा करा, तौले था तू गलत, हम ना कुछ करी। राय दे, अबकी हम हिसाब से देब, जबकि डाँड़ी मारते, अबकी डाँड़ी न मारब हम। अबकी डबल, एक के बदली दुई काटे। एक के बदली दुई काटब, कटाई तोका हम। ना तोहरो राशन अबकी न देब, इहो जान ले। हम तो आपन लाइन लेब कोटेदार, तोरे छतिया पे चढ़ के, एकर ना समझा। हाँ, तो हिसाब से तौले यार, तुम्हारा बहुत पुरान चेला है यार, रिसियावा ना करा। चला, ठीक है, जाई फिर बोला के लाई सबका। हाँ, जा बताया सबके एकदम बोला के लावा। अब बता दे, आज वो अकेल मिले, नहीं फिर तरजुइया ही रख के जा। तरजुइया लेहे रहब ना, लागे बनिया है, नहीं सब सोच लेंगे राशन तो मिलते है, वो जब बताओ। हाँ, ठीक है, आज वो एक बताया कि आज लास्ट दिन है। ठीक है। हाँ। कोटेदार, तू हमका मारे है ना, एकर बदला तोसे हम बहुत जल्दी लेब। तोहका बहुत भारी पड़े एक हाथ मारे के सजा। अरे हे माइया, कोटेदरवा के हियाँ राशन मिलता, जाए के ले आवा, नाई कोटेदरवा सब राशनवा बेच ले, लखत रहबू, कहबू मिला ना अबकी राशन हमका, जल्दी जा पहुँचा। ठंडी में ये गोबर काढ़ काढ़ के उबियाइ गई, मेहरारू बैठ के खाए बस, और ओकर कुछ काम ना आया। हम इनके पठाए थे कि जा गोबर पर। अरे हे भाई, तू हियाँ का करता है? गोबर पाथा था का? मैं का करी, ये काम है अब। अरे ये का सब मारा गोली, पहले कोटेदरवा के हियाँ जाए के राशन ले ले, अबकी दुई दुई दाई मिलता है, एक ही दाई में। कहो? अरे अबकी कोटेदरवा के हियाँ तीन ट्रक राशन गिरा है, जितना मन खाए उतना ले आवा। सही है? और का? चला भाई, मुँह पहुँचत है भाई। अरे जल्दी पहुँचा, नाहीं कोटेदरवा सब बनिया बोलाई बेच ले। गेहूँ चावल दुनो ना? अरे हाँ यार, दोनों दोनों मिलता है, जाबे तब। ठीक है, ठीक है भैया, पहुँचत है, बस ये गोबरवा पाथ ली बस। अरे गोबरा पाथत रह जाबे, अपने मेहरारू के भेज दे, जाके अंगूठा लगाई दे। ना भाई, एक काम करे, मुँह जाते चला जाते ही। अरे दौड़ के जा, नहीं कोटेदरवा बहुत बेकार हो चुका है इस समय। ठीक, ठीक है भैया। अरे दादा रे दादा, यह ठंडी में, आई, अरे, दाब परत यह साला। आह, दादा, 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 बड़ा आराम मिला पेटे का। अरे राम रे। ए, तेरी की। कहो भाई बा, हियाँ का करता है यार? अरे तोहका देखात नाहीं न, दाबे चला आवत है। अरे दाबे आवे के ना, कोटेदरवा खिया राशन मिलत है, राशन। अरे राशन मिलत हो चाहे जौन मिलत हो, पहले अपने हम जौन ना पेटे के धुलाई करते, ई एक कहाँ पिछवा लगावत है मुरावा। पिछवा लगाओ ना, अरे कोटेदरवा खिया ना, अबकी तीन ट्रक राशन गिरा है, 1.5 ट्रक चाउर, 1.5 ट्रक गेहूं, गेहूं ओहू के साथे जानते हैं, 1 किलो चना, तेल, साबुन, सरफ, हाँ। सब कुछ मिलत है। ये जान ला, भुजिया नमकीनो मिलत है राजू। अरे तो यार, अबकी कैसे कोटेदरवा पगला गया है का यार? कोटेदरवा हरदम आवत रहन, कोटेदरवा साथ तोहका सबका देता ही नहीं रहन राजू, बेच लेत रहन है। अरे टेंशन जिन लो, हमसे बेच लेइहैं। अबकी हम पहुँचत है चार पाँच बोरी लेके। अरे ध्यान दे, जल्दी पहुँचो, नहीं कोटेदरवा का रसनवा सब बेच लेब, अबकी गाँव वाले के मिलबो न करे कुछ। आज लास्ट दिन है, वो जल्दी पहुँचो। अरे जल्दी पहुँचब, जब हमका निपटाई देबे तो, ओलियान तो चला आई बाटे। अरे उ तो हम रस्तवा से देख ले, तू हेमा हिले नहीं कहा हेरिन पूरी रहा दिन तोहका। अरे पहुँचब हम, तू चला। जल्दी जल्दी आयो। हाँ। अरे हे रसीला भौजी, गेहूं पानी बाद में लगाऊ, पहले चल के राशन लइ ला। कोटेदरवा खिया मिलत है, नाई सार बेच ले। अबकी तोहार हिस्सा चीनी हुआ बा। हाँ, और छोटके भतीजवा के जौन नमो बढ़वा ले, 1 यूनिट और बढ़ जाए। अबे हे लगबे, गोली बाद में खेले, पहले हियाँ। का? सारे नहीं के गोलिये खेलबे कि औरो कुछ कोनो काम बा? का भवा? अरे कोटेदार के हियाँ राशन मिलता, जा अपने अम्मा हरे बता दे, जाके ले आवे। ठीक है। अरे बता दे कि रिफाइंड उफाइंड सब आए बाटे। सब आया है? और का? ठीक है, जाती बता दे। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात। सात बोरा है, एहमा पूरे में राशन है, भरवाउब आज हम। अरे ए काकी माई बहिनिया, जाए पहले राशन ले आओ, तब तक बाद में तापू। अगर न मिले तो हमका ना कहू कि ना यार, हम गाँव बतावे। कोटेदार हमका राशन दे। यार कोटेदार हमका दे तू। अरे हम पहले आए हैं। का ठेला था? काहे, हम तो ही पहले आए हैं। कोटेदार हमका राशन दे, जल्दी से, हमको अबे गोबर पाथे के है। अरे हमका गोली खेले जाए के है। अरे रुक बे पहले यार, तुस बे। कोटेदार है, कोनो मजाक समझ ले यार तुस बे। अरे तो काहे इतना बमका था? पहले तू जा ऊपरी पाथ के आओ, ओकरे बाद यार राशन ले। और तू जा पहले गोली खेले आओ, तोका बेर होत के जा। काहे? तू तो कहा था, हलबुलाना, हाँ? अच्छा, तौला। तौलब ना, पहले राशन उखाड़ दे अपन। राशन कार्ड। जानता, हमका दे में, हमका भाई मेहरारू भाई मारे। राशन कार्ड देगा पहले। Ration card? हाँ। अंगूठा के लागे पता रहा हमें? हाँ, तो अंगूठवे लागे तो राशन कार्ड बिना नाम हो, तो केकरे घरे गया, हम तो कोई चिंता नहीं। शांत रह जा, जा पहले लाइन लगावा, हम पहली बार आए ना, नहीं हमरे बाबू गावत रहे, लग जाता। अच्छा, चटकीला भौजी बेटवा है का? हाँ। तो है, लेकिन आधार कार्ड में नाम ना ज्वाइन है, तू जा घरे, उनका भेजे बाबूजी के जा। हमार ज्वाइन है ना? हाँ, तू जा लाइन में लगा। हमका दे, बाबू भेजे न हमका। कहा तो लाइन में जा खड़ा हो ना। अबे हे चेलवा, कैसे जान था डुग्गिया बताओ गए सब गाँव में डुग्गिया पीटे के सब फाट पड़ता हूँ। अरे कोटेदार, हमका लागत ना इन्हन उर्दू भाषा समझत है। उर्दू नहीं काबू, तार सकलिए वैसे बा, देखे नहीं कहनी चेलवा आए कि बा राशन मिलता है। राशन मिलता है, अब हमका का पता, शकल से अगर जान पाए, हम जान गए, बाकी हम उर्दू में बोलावत रहे, जानता कैसे? उड़ी, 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 ऐसे बोलाए सबका। हाँ, लेकिन चिन्हत ही तो का ना, इबने कहीं चश्मा उश्मा निकाल के जाओ करा, शकल बदल के जाओ करा। का करबे, अब राशन दे दे जो ना आए यहाँ। चला ठीक है, दे देता ही, लेकिन हिसाब से तौल्या, लेकिन राशन कार्ड नहीं आया, पैसे दिए हम 16 वाली। अरे दे दे, बिना राशन कार्डन का चढ़ाए दे बस वैसे। अबे एक 13 साल उम्र नहीं है, कभी जुड़े ना नु ना। अरे तो ओकरे अम्मा बाबू के हिस्सा मिले। हाँ तो मिले तो अब जाए अपने अम्मा के भेजे तो दे। ए भैया जा तू अपने अम्मा के लिया, क्या बताओ देंगे कोटेदार राशन, जा। अबे कैसे तौलत हाथ चलवा? ओ कोटेदार, अब की राशन पूरा देहो हमार, नहीं तो तोहार कोटा कई दे बेकार, हमार नाम है सरकार। चला पहले राशन कार्डवा देबे। राशन हमार अगर काट देबे ना, तो तोहार कोटा ओटा हियाँ से उठवा देब, बता देता है। सात बोरी लाए है, सात बोरी में राशन चाही हमार। राशन कार्ड मांगत है, राशन कार्ड। हाँ, यस कहा राशन कार्ड। तनी ऊंचा सुना हमका लगा थी। अब पता ना कोटेदार। पता ना त का करे, एकरे खिया गया तू बताए दे। अरे अब इन्हन सब भसवे समझिए, हम का करी? ए कोटेदार, कोटा चलावे के है कि ना तोहका? चल अच्छा दे, राशन कार्ड दे। ज्यादा अंग्रेजी ना बूका करो, बता देते हैं, तू बे पिछलिन दाएं बचे हो, हमहिन से मार खाए के, याद है कि ना? याद है, तब तो डेमो सटा है। लो, हमार सात बोरी में राशन तौला जाए, बता देते हैं। 7 यूनिट के में बा, कहाँ सात बोरी में तौला जाए? अरे 7 यूनिट है हमार, सात बोरी में तौला यार, एक एक यूनिट एक बोरी में लग जाब, हमार मर्जी। चला एक एक मुट्ठी डाल। कितना? एक एक मुट्ठी सब में डाल दे। पटक के मारा जाबे कोटेदार, बता देता, तीन ट्रक, तीन ट्रक राशन उतरा बा अब की, अब की धांधली गिरी न होइ चाही। कोटेदार का समझत हा तू यार? कोटेदार का हम समझत ही अपने हियाँ के बर्तन कि जब चाही बजाई हो। एको न देब, जा जौन मन के कइ ले। तू? हाँ। अबहीं दे दे, अबहीं। तीन ट्रक उतरा बा त का, तू ही अकेले बाटे लेबी ना, पूरा मौजा बाटी, ठीक है ना? अरे पूरा मौजा बांटत हो, चाहे जौन करत हो, हमसे ऐसे नहीं मतलब, हमार राशन पूरा मिले चाहिए, एक और रत्ती भी कटाई के ना चाहिए। 7 यूनिट जौन बनत हुए इतना दे, सात बोरी लाओ चाहे तो 50 बोरी लाओ। 7 यूनिट के 35 किलो राशन बनत, तौला 35 किलो राशन देखित कहाँ से देत है। हाँ, तौला दे, तौला हो। तौला। इसमें सुन चलवा। एक बात सुन लो कोटेदार, ई मंतर उंतर ना चली, ई सब हम बहुत देख चुका ही। अरे देख चुका, चला जा अपन बोरी पकड़ा ना भाई, बताओ तो का फिर भाई। हम बोरी पकड़ी। लॉर्ड कमांडर ना होइ गया तो तू राशन ले आ, पब्लिक कहाँ राशन ले आ। हमर सुना, हमार नाम है सरकार, ठीक है, हमसे जान ले होशियारी ना चली। मतलब नमो सरकार है तो पूरा सरकार होइ गया का? हाँ यार, बात करत है। ए, रख, जिन दन का, दे जिन, बिल्कुल ना दे, जा जौन मन कर लिया, रख। ना देबा? ना देब यार। दो दाएं और पूछब बस। सरकार के राशन ना मिलत जा। ना देबा राशन? सरकारे त हमका देबा, हम सरकार को थोड़ी देब राशन यार। अरे सरकार तोहका दे यार, हाँ हमार नाम है सरकार ना, हमका राशन ना देबे? नहीं, सरकार को राशन ना दे। अरे कर दे दे, कैसे? कैसे चलाओगे? तौल? ना तौलब यार, काहे के मारे तू? ए, तौलबे तू। अबे पता है, चीनी, निरमा, सरफ, ई सब आया है, साबुन। कहाँ रखे है तू रिफाइंड? ओका के बताई सी, बताओ पहले। ये बताई, हम पुलिस फोर्स लेके आवत है। देब ने एक्को चाहे जकल यार। अरे तो काहे बताए? अरे कोटेदार, अरे कोटेदार, हमका मार खाओ तू? कोटेदार, हमार बतिया सुनबे? का सुनी यार, तोका कह रहे एक गाँव जाए, एकरे खिया का चला गया, तू बताओ। अरे गाँव में इहो है। कह रहे जौने गाँव जाए, कोई समझ ना पावे ना तोका। अब हाला लुलू लुलू करत रहे, जौने सब समझ लेन त का करी? हाला लुलू हम समझ लेंगे। अब का करी, रसनवा एक दे कि ना ओका? नाही दे जिन, एक सब भर के अंदर रखा। ना बांटब राशन यार, मऊ इन्हें यहाँ काट पुलिस बैठा है, ना बांटब राशन। ठीक है कोटेदार, जा हम एक भर के अंदर कर दे। हाँ, भर के अंदर करा। हाँ।